हम इहै सोची थी कि कौन ऐसा काम करी कि कलुआ के पापा हमसे खुश रहें। बतावा, आज दसन दिन बीत जात है, ना हमसे बोलिहैं, ना हमसे कुछ कहिहैं। बतावा, ऐसे कैसे बीते? सारा काम करत ही, घरे के कपड़ा लत्ता, गेद गेदारा, तबो पता नाहीं कैसे हरदम जरते रहत है। सोचत है कि ऐसे बोले के ना पड़े, हरदम गुस्सानै रहिहैं हमसे। जाई भौजी से मिली आई, बहुत जोर उनके मया लागी है, बहुत दिन होइगा उनका देखे। लेकिन उनके घर अगर उनके बूढ़ा और उनके केहू देवरान जेठान केहू होइहैं तो हमका कहिहैं कि आई है, जौन हमरे पतोहिया कहूँ सिखाए न दिए। भौजी, हे भौजी! का, के आए गोहरावत है? हाँ, तू आई बच्ची? हाँ भौजी, कहेन जाई घूम टहरी आई, अपने भौजी से मिली आई, देखी का हाल चाल है। सब ठीक है बच्ची, चली आवा करा, हमरे सबके ओरिया घूम टहर जा करा, वही घरहिन में रहत हू। और सब कहाँ गए भौजी, केहू देखात नाहीं? सब आपन आपन काम करत है बच्ची। जेठान हमरे, बूढ़ा हमरे गए खेते, अब कलुआ के पापा गए अपने ड्यूटी पे। गेदहरवा एक्कौ ना देखाता भौजी, कहाँ चला गए वही सब? वही सब कहूँ खेलत कूदत होइहैं बच्ची। गेदहरवन के मनमौजी हैं, मन कही घरे रहे, मन कही बहिरे भागी गए खेले। वनही तोरे भैया से हमका सारी परेशानी है। आज 10 दिन होइगा, न कौनो बात, न कौनो चीत, न कुछु। बस बोलबे नाहीं करते हमसे, अइहैं खइहैं चला जइहैं। काहे के, कौनो बात होइ गया, झगड़ा लड़ाई करे होबू? नाहीं, कौनो झगड़ा लड़ाई नाहीं भया है, पता नाहीं कैसे का उनके मन में चलत है। अब देखा तू है, दुइ जने के झगड़ा है, तुहिन दुइ जने जानो समझो, हमरे सबही का कह सकी थी। अरे दीदी, कौनो जुगाड़ बतावा, कैसे बोलिहैं, बोलबे नाहीं करते हैं। अब बताओ कैसे ऐसे बीते? एक्के घरे में रहत ही, सब कुछ करत ही, अब ऐसे न बोलिहैं तो कैसे बीते? का हम बताई, अब तोहरे दुइ जने के झगड़ा है, तोहरे दुइ जने के झगड़ा के बीचे में हम का परी? कौनो तो जुगाड़ होए, कुछ तो जानत होबू, बताइ दिया, बोले लागे, बात खतम। का हम तुहें बताइ दी भौजी? अरे कौनो जुगड़वा बता तू मोरी ननदी, सैया न बोले अलबेलवा ना। ठीक है, फिर हम एक बात बतावत ही, और ये तू अगर उ कर देबू तो भैया की जान बोली न दिए भौजी। हाँ बताओ दीदी तो। अरे गठरी उठावा भौजी नैहरे सिधारा, भैया गरज लगे बोलिए ना। अरे गठरी उठावा भौजी नैहरे सिधारा, भैया गरज लगे बोलिए ना। अच्छा ठीक है, अब हम जात ही फिर। अच्छा, अब हम जात ही नैहरे, देखा कलुआ के पापा हमरे पीछे आवत है कि नाहीं। बहुत 10-15 दिन से बहुत चिरौरी करेन, बहुत सब कुछ कइके हम थक गएन। हम बहुत परेशान होइके हम आज चली जात ही। तू कहाँ चल परी यहाँ? ई बिया बोरिया बिस्तरा बांधि के। हम जात ही अपने नैहरे। अब गेदहरन के देखियो, बनायो खायो और अपन रहो। चलो जौन कुछ होइगा गलती की माफी दियो, चलो घरे। हम जाब ना घरे, हम जाते अपने नैहरे। देखो तू धना जीत गयू, हम